बुढ़वा। बाबू। बाबू। अरे, कौन आ गया? आ गया फिर। मारे तो आइए, आइए और। ये बिटिया, बिट्टी, ये बिट्टी, बिट्टी रे, माता तारे। अरे माँ। बुढ़ऊ राम कहाँ? चलो, चलो। आय, बुढ़ौना बिटिया तो आइ गया है, बुढ़ौना बना देखान। बहुत थान है वाली बनी है, इनका थान हम देखाउब। चला ठीक। का तई, इनका सबको एकदम जान ला कि बंधवाइ देबै। आ सुना, ये बता दे, बिट्टी गई घरे ना? हाँ, उनका ई भी नाम कहे, चला खाना पीना बनवा, भले कुछ भी होइ जाए, जानता है, रुपया पैसा कौड़ी या मारब इनका गर्दा होइ जाए, आवा। हाँ, चला। ले, ये देख भैया, बिट्टी कहाँ गई? आवा निकले, आप दिखा दे तो काम, के यही हम आया, हाथ तुम्हारे पार होइ गया। सबरइन बंधवाउब तोका सब कहियो जान ले। बहुत देर लगा दे बाबू, खानवा आग बने दे हम। हाँ, हाँ, बिट्टी, कहत ही। वो बात कइ ले आई। बात भय? हाँ, कहे इनका सबका मारब, एक एक जने, जितना जने है, ये सब नौकरी पाटा ना करे पाएंगे। अरे नन, बहुत, बहुत हरामी होइगा, हाँ। हाँ, ये का कहे न, का कहे न साहेब रे? कुछ ना कहे, ये कहेन कि जौन अटे, तू चला दादा, इनका हम देख लेब भाई। हाँ, जौन होई तो। आज बोले एको जने बस। हाँ, बोले तू, कहते तुरंत जे बोले ना, तुरंत पुलरी गड़ा दी। जवन पावा ईंटा पाथर तुरंत मारा बेटवा। मारा एकदम मारा, जेनका हो जाए, जौन होता हूँ देखा जाए। होत तो है ये लड़ाई। सारे देखात नहीं का बोलत नहीं। अबहीं आ रही ही, कहीं गई ही, मुँह बोलत चली गई ही, अपने घर कुछ नहीं बोली, नहीं तो उनका यहीं मनाही कर दी था। हाँ, जाए दिया। का ससुर के नाती मारब, उनका जौन आटे, उनका का नाम आए? जौन मारी तो का? अरे करियवा उहे बाबू, गोरे ललवा। मारब सारे जौन जौन लाठी सारे गोर होइ जाए एक मिनट में। जौन तौन देखा। बेटवा मारा करत हूँ, तोरे हाथ गोड़ ना तो कतना खवावत कौने दिन बरे आई। हाँ। ठीक। तू उनके तीनों जने पे अकेले भारी है। ए, सुना। हाँ। अरे दादा आए कि नहीं अबे? नाही दादा ना आए हैं, बिटिया 3-4 घंटा होइ गया आए हैं। सारे रात जैसे ना आवे ना, आज के मार इनके पेंशन हेराइन जे, आज ये दुनिया से गए, और आज इनका ताड़े रात जहाँ जा, जहाँ चाहे जे जा, दो जने ग्रुप बनाई जा। हाँ, हाँ। अकेल आज मारा लुलुरी होइ गया एकदम। मारा तो है ये, लेकिन अकेल बहरो नहीं जाए के है। हाँ। हाँ, चला ठीक है, ताड़े रहा, बस जैसे ना आवे वैसे आज जाना। बुढ़ऊ के बिटिया के चमड़ी झिंगली कर दिए। हाँ, झिंगला कर दिए, बताइए। वैसे चला आवा था, भूसा नहीं निकाल के लाए पहुंचा। देखा था भैया, कल इतना उन्होंने बाप बिटिया मिलके मारे हैं, हम चल नहीं पाओ तो तू काम करे कहा था। जा देख, हाँ कि ना, जा देख, जा देख, गया क्या बुढ़ऊ? जा देख के आओ, अगर आ होंगे तो आजे बदला लेब जा। ठीक है भैया, हम जाते ओके दुआरे चढ़ के मारो। आज चढ़ के मारे जाए, जा देख, काल छोड़ दे। दुआरे मार रहे हैं ना, आज ओके बदला लेब हम। हाँ तो जा देख, जा देख, जा देख, कम कर दे, जा देख, कम मिलावट है। चली घरा कुछ खाए पी ली, खाए पिए दुरुस्त रही। मान ला थाना पुलिस के बातें चलती है, मान ला कुछ और होइए, तो देख के पहले बताई। ये जान ले बिट्टी, मिले ना, एक जाए के ना तुरंत तो मारा एकदम कट जा। हम एकदम तैयार है बाबू। अरे माँ, कौन आ गया? आ गया फिर। बदला मार खाए भाई, ए भैया, बदला मार खाए बदरू। बदला मार खाए। मार बेटा, मार, मार। दबा दे, मर जाबे। छोड़ दे दादा। बचा ले। यहाँ, यहाँ, ये लड़ाई करे, लड़ाई करे। पकड़ ले बेटी, कुल्हाड़ी लड़ाई करे। रुक जा। पकड़ भाई, पकड़, पकड़। आवा भगवती गाड़ू, तोहका मनाई कर देब। कहाँ गा बेटी, कहाँ गा? कहाँ भाग गा बाबू, भाग गा। भाग गा। ए बेटी, चल, भाग, चल। चल बेटवा, चल। ए बेटी, बेटी रे, सुन, हम बताओ, आओ घरे में, घरे में। दहिवा यार मस्त है यार, एका छोड़े के मन ना कहता, सब तो पी गए। लावा खाई नहीं, थाना पुलिस के मैटर चलता है। अरे ले खाए सारे, अरे सारे ऐसा ना आइए है, ऊपर चढ़ ले यहाँ। अरे भैया बहुत बचाए ला हमको, खाते ही बचाए ला। अरे हे भैया, हमका पहले लुकवा ले। का भरे? अरे का भा? अरे भैया, हमका भेजे रहे ओका देखे के बुढ़ौना का। गए देखे तो उसे बाप बेटी के बैठा रहन। हम सोचे पिछवा से बपवा गटइया दबा दी, तब भरे में बिटिया उठाए के पटक देहेस हमके भैया दुअरवा, उन बाप बिटिया मिल के मारे। अरे, उन्हन के इतनी हिम्मत फिर होई कि फिर मारेन, हे सुनती है? कहाँ गऊ? का भा? अरे, देखत यहाँ का फिर मारेन बेचारे के। फिर मारन तो सबको खांची मांस ले ले, का करता? ए भैया, पहले हमके लुकवा दे, हम ना जाब। अरे रुक तो, आज जौन नहीं होई, तौन होइ गए, वो दिन तो थोड़ा सा बच गए। चलते अंदर चल, अंदर चल, अंदर चल, आज हम तीनों जने को अब हमारे नाम न बताया, हम उनके किहाँ कबू न जाबे। अपने घर चल, अपने घर चल, अपने घर चल। मांस ले ले घूमत है, तो जने जीता था बुढ़वा। का भा हो? का भा? अरे मार डरिहे तो वौआ देखत है, मारी फिर गोरे ललवा कहू। चला ई लागे बताई यार, इनका बुढ़ऊ राम कहाँ? चला। चला। ले बिट्टी, जानतिया, ते काय पारे पारे करना तो मार, मारे तो आइए, आइए और। ये बिटिया, बिट्टी, ये बिट्टी, बिट्टी रे, मार दा सारे, अरे मार दा सारे, अरे मार दा सारे, अरे मार दा सारे, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम, मार दा सारे। ए, ए, भाग भैया, ये भाग, ए, भागा, गए बुढ़वा। चुप, चुप। गई थाने, भाग गई। इन्हें तू उठा, चल, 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 चल। हाँ, चल थाने, चल, चल थाने। देखी तो पानी है ना, पानी नहीं मना ना, मनई कहत भर देई, ऐसे लाइट खराब होए, कतहूँ ना। लागत है बुढ़ौना फिर आज चौकी जात है का, देखी तो। भैया, हम बहुत मार रहे हैं, हम चल नहीं पावत है। तू सब कहो ना, ओकर बुढ़वा के मारे दे ना कुछ, बुढ़वा फिर चौकी जात है। मारिस उनका गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ दिस, ना गौन होए, ना बियाह होए। चौकी कहाँ का? हाँ, बुढ़ौना फिर गवा चौकी। रुक जा, उनका आज अवैन न देब, हम लगावत है। ए भैया, पहले दवाई दिया दे तो बहुत चलते है, चलते है, उन्हों दवाई, दवाई दी। मारे दे तो तब उनका गत के मारी। हेलो, हाँ साहेब, नमस्कार। मिट्ठू लाल बोलत ही साहेब। उ कहते दादा हमरे गए हैं का आपके यहाँ? अरे साहेब, हमरे भइवा के बहुत मारे हैं और कहत ही इनका देख लिया, तुहूँ थोड़ थाड़ इनके कुछ मेहमान नवाजी कई दिया, बाकी आवा समूह के मिलत ही हम। और इनका आवे जिन देहा आज। अरे भैया, इतना टाइम जिन लगावा। ठीक है साहेब, ठीक है, ठीक, देख लेंगे। अब की बुढ़ऊ को मार के उनका चमड़ी झलंगा कई देहा। फोनवा तो कटाई देवा करा, फोनवा साहेब सुन लेंगे तो जनिए नहीं सब मारे यहाँ सही सही के। और हम दवाई के लिया के जात ही, हाँ? जा, जा। और घरे रहू। भैया जल्दी चलो, बहुत ज्यादा है। अरे यार, का सो? हाँ। अरे यार, तू सुबेरे का भाई आवता, पैसवा पाया? अरे यार, पैसवा कहे यार, कल दे के यार। अरे यार, ककवा फिर चला गया है थाने, अब है दरोगा आवत होई है। हम कहते तोहार व्यवहारवा कब काम करे? व्यवहारवा तो यार हमारे हइये बाटे, व्यवहारवा देखा, लेकिन इनका दवाइया के लगी व्यवहारवा देखी। व्यवहारवा देखा जो ना इनका तो हम लग जाते हैं। हाँ, तो फिर ले ए भैया, तू सब पंचायत कम करा, हमका लिया जाए दवाई। चला। लिया जाए। ये अलाज पिरात है, कभी पकड़ा। चला, ठीक है। जल्दी आया। हाँ, चला, सुई तोरे लगवा देब, जो सुई। लोग सब परेशान कर दिए हैं हमें। अभी 20 लट्ठ मारेंगे ना, सारी गर्मी खत्म हो जाएगी। कहाँ गए मिट्ठू लाल? ए मिट्ठू लाल, दिखाई नहीं पड़ते हैं, फोन करके वहाँ परेशान करते हैं। हम इन लोग की नौकरी कर रहे हैं कि हम अपनी नौकरी कर रहे हैं? बुलाते रहते हैं। मिट्ठू लाल, ए मिट्ठू लाल, अरे इधर आइए, नाच क्यों रहे हो भाई? अरे साहब, कौनी की निकली है, सोचत रहे साहब। तब बुलवाए हो तो हम यहीं तुम्हारे यहाँ ही खड़ी करेंगे ना गाड़ी, ना किसी और के यहाँ खड़ी करें। नहीं साहब, ठीक करें, लेकिन ये निकरे बिना सोचत रहे, कौनी की निकल गया अब। अच्छा हाँ, क्या मैटर है, हमको बताइए भाई। अरे साहब, वो नहीं जानत हो जौन बुढ़ऊ नाना दादा और उनके बिटिवा। हाँ, हाँ। अरे हमरे भइवा के साहब यस मार देहे हैं, यस मार देहे हैं, उठे ना पावत है साहब। अच्छा, तो मेडिकल करवाए? अरे साहब, लइ आई दवाई के, बिल्कुल जान ले, परेशान होइ जाई। अब बतावा साहब, हम जवान जहील मनई आटा सानत है साहेब, एस गत कइ देहे हैं। घर में कोई नहीं है क्या? अरे साहेब, सब वही के लेके भाग हैं। अबहीं हम आए ही साहेब, जान ले हम आटा सानत है, दो रोटी खाए भी नहीं। बीवी बच्चा? जानता है साहेब, चार ठो गोरू बांधे ही, इन्हों कोयर पानी देखो, देखता है, कुछ और भूसा पाए ना है साहेब। तो क्या करूं, हम इसको भूसा चरवाएं यहाँ पे? नहीं साहेब, बात यह है ना, अगर आप अउबा सही सही हमारी स्थिति देखबा, तबे साहेब के बतउबा हुआँ। अच्छा। हाँ साहेब, जान ला, बिटियो नहीं जिए देत, या हाय बाटे डर के मारा हम घरे में लुकान है, बहरे साहेब निकरत ना है ना। अच्छा, अच्छा, चलो उसके घर चलो, देखता हूँ, उसके घर चलते हैं। हाँ साहेब। कहाँ है घर? साहेब, ये घर आटे। चलो आओ देखते हैं, कहाँ गए? बुलाओ उसको। साहेब, ये घर आटे। बुलाओ, बुलाओ। कहाँ गए? निकलो घर से बाहर। कोई है घर में? करते हो झगड़ा, उसके बाद कहाँ गए बे? इधर आओ। क्या हुआ, क्यों भाग रहे हो? गवर्नमेंट साथ में है ना। अरे साहेब, तू तो चला जाबे, तोका ना बोलिहैं, सरकारी मनई। अरे साहेब, अकेले है कि बताओ, चार मनई रहे साहेब, एस मारे यहाँ, हमारा तो साहेब गति होइ गए। अरे इधर आओ, इधर आओ, पहले हम इसको पूछेंगे। आप, क्या बात है, बताइए। का बात है साहब, हमको कुछ पता नहीं है। आपका ये लइके आए हैं तो ये बे भैया बताइए ना। इधर आओ, इधर आओ। क्यों इधर उधर नाच रहे हो बे? अरे साहेब, वो दिन जानत हवा, तीन तीन मनई रहन, बतावा, हमार भौजाई मोट रही साहेब, बहुत मारे रहन। हम तो साहेब अकेले ही, हमका जान ला, आप चला जाबा साहेब, हमका रहे न देंगे। अरे हम खाली डर क्यों रहे, यहाँ पे आओ। अच्छा हाँ, ये बताइए कहाँ गए, बुलाओ उसको। साहेब, हमका एक बात बतावा। हाँ। ये अकेला है कि हम अकेले हैं? हम और हमार बाप, हाँ, हाँ। हमार छोटके लड़किया, ठीक? हाँ। हमरे बाप का केहू बनवे खावे वाला ना, ना बेटवा है, ना बिटिया है, और तो हम आए के रहत है, उनका देखभाल करते, बुढ़ाए गया तो का गुनाह करते? नहीं, नहीं, वो तो ठीक है। ये तीन भाई हैं और इनके औरत। अच्छा। देखा, घरो नहीं बना है, पतरा गिरा, घरो नहीं, मतलब पतरा रखा है, ईंटा गिरवावा गा है, घरो नहीं बने देता है। क्यों, वो बोल रहे थे घर में कोई नहीं है। साहेब, इन्हन बहुत झूठ बोलत हैं। ये भाई नहीं, भाई के नाम पे कलंक है सब। कितने लोग हो? अरे साहेब, हम दो भाई हमारे और हाँ भौजाई है। लेकिन जानता है साहेब, तो तीन जने इनके कुछ नहीं के पाएन साहेब, हम अकेल का कइ लेब इनके। कितने लोग? हमार छोट के लड़का है साहेब, हाँ। ऊ मान ला खेलत रहा है, कतहूँ भी रहा, इतना बड़ा इनकर भाई है, शादी ब्याह के लायक है। अच्छा। उनका मारे कौन सा हक बनत है? नहीं, नहीं, किसी के बच्चे को मारते हो भाई? इतना तेज तेज मार दिया, मारे रहे न ओकर, तो मतलब खून उनका काने से निकलत रहा। अच्छा, माँ बाप उनके हैं तो उनके माँ बाप मारेंगे, तुम कौन होते हो मारने वाले? साहेब, हमका जाए द्या, जौन दांते काटे बा, हियाँ बा, वहीं आपके दिखाई दिए, देखा, इन्हीं बेटौना काटे बा, देखा, घाव हो गया। जब कितना बड़ा है बच्चा? इतना छोटा सा बच्चा है, मारोगे, जबरदस्ती करोगे तो साफ बताओ, जब मरिहे, जबरदस्ती करिहे, अब आप ही के तरीका से हम बात करी तो फिर का करे, बचाएगा नहीं अपने आप को वो? अच्छा, ये बताओ, तुम लोग झगड़ा करते हो, हम लोग को क्यों परेशान करो? हम तुम लोग की नौकरी करें कि अपनी नौकरी करें? बताओ, मैं अपना बाल बच्चा पालूं कि तुम्हारा बाल बच्चा देखूं? बताइए। हम सब तो अपना ही काम करता है, ये नहीं सबका, इनका और इनके मेहरारू के, इनके भाई का, खाली हमार सबका काम दिखाता है, ना घर बनाए दिए, ना रहा दिए, ना खाए दिए। लेकिन साहेब, कमवा कौन करती हैं, जानता है? हाँ। जानत ना है ना। हमरेन भाई के मारे हैं, हमरे मेहरारू के भगाए देहे हैं। अच्छा। और हमार दुइ भाई इनके डर के मारा घर छोड़ देहे हैं। हम साहेब कैसो हिम्मत कइ के आए ही, लेकिन एक दाएं आटा सानी तो एक दाएं इनका झांकी थे। साहेब, एक बात बतावे, हम कमजोर है, के कमजोर है? जब इतने घर में लोग हैं, क्यों आटा सान रहे हो, क्यों पिसान सान रहे हो? अरे साहेब, सबका मार के घायल कइ देहे हैं। रतिया दिना इनके डर लागत, नींद जान ला साहेब, सोइत नहीं, ऐसे खर्र हो तो साहेब आरी बगल झांकी साहेब, इस आतंक करे हैं, तीनों जने वैसे हैं साहेब। साहेब, हम डाकुओं को दिखाते हैं का? पहले नंबर तो ये औरत है, मान लो ये रहती है यहाँ पे, उसके बाप यहाँ रहता है, खिलाता है, पिलाता है, क्या दिक्कत है, क्या मैटर है, हमको नहीं समझ में आता है। हमका कुछ नहीं दिक्कत है, दिक्कत तो नहीं। तो दिक्कत नहीं है तो काहे बरे लड़बे करत है? ना लड़ा करा ना। अरे साहेब, देख ले, देख ले। नहीं, नहीं, ठीक, ठीक है, शांत रहो। कहाँ गया तुम्हारा बाप? बाबू हमारे कतहूँ गा, हमारे लड़के के लिए दवाई का। अच्छा, चलो ठीक है, सुनो, झगड़ा नहीं करने का ना, ले चलेंगे दोनों लोग को वहीं पे साड़ देंगे, ठीक? अरे साहेब, हम इनके साथे न रहब, चाहे हमका जहाँ कह दिया साहेब, वो बात ठीक है, देखो, जा, घर छोड़ के चला जा। एक बार मैं बता देता हूँ, उसके बाद फिर तुम्हारी मर्जी है। आएंगे फिर एक तरफ से लाठी चार्ज करेंगे, फिर अभी तो मैं सिंगल आया हूँ, उसके बाद आएंगे पूरी गाड़ी भर के, फिर लाठी चार्ज करेंगे, फिर मत बोलना। ठीक है साहेब, हमहू जान ले, यही ना है, आपो आया, आपो हमका बजावा है तो बजाए नहीं आया हमका। अच्छा ठीक है, फिर मैं चलता हूँ, हैं? लेकिन साहेब, हमका हुआं तक लियाए चला। हाँ, हाँ, वो तो ठीक है, सुनो। हाँ, हम तोका खा लेत ही। देखा साहेब। 1000 रुपये दे दो। चलो साहेब। हाँ, आ जाओ, आ जाओ। हाँ, ठीक, ठीक, कोई बात नहीं है। साहेब। हाँ, हाँ, ठीक है, रहो। इनका साहेब रोक दा, आपकी यहाँ जी हमारे घरे। हाँ, चला तू जा, अपने घरे जा, हियाँ का करे? नहीं, नहीं, जाइए आप, जाइए, जाइए। साहेब, महाराज। लाओ जल्दी, लाओ। ये बताओ यार। हाँ साहब। वो इतने आदमी है, कैसे मार दिए यार? अरे साहब, उनसे न जाए पउबा, राहे बिराहे, सोवत जागत कुल ताड़े रहत हिन। और जहाँ पावत हिन, जैसे जानता है, जैसे शेरवा लुकान रहा है, आक्रमण कइके हेराइ गया है, वही तरह करत हिन। चलो लाओ यार, दो यार, हम चलते हैं। सुनो, थाने पे आ जाइए, समझ लेंगे। ठीक है सर, ठीक है, आप चलें, हम आवत हैं। चाबी यार कहाँ गई हमारी? हाँ? अरे साहब, चबिया तो आपे लेहे होगा साहब, हम तो बदवा में निकरे हैं। हाँ, यही है, इसलिए हम कहीं आते भी नहीं है, हैं? चाबी गुम कर देते हो यार, चाबी कहाँ गई? अरे साहब, यह लगाए यहाँ ही में। अच्छा, हाँ, वहाँ पे लगी हुई है। चलो ठीक है, सुनो, थाने पे आ जाना है, ठीक? ठीक है साहब, आइए। हाँ। और साहब, सब हमरन कहती हो, देख ले। हाँ, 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 वो तो ठीक है। चलो ठीक। ठीक साहब, चलें? हाँ, हाँ। हम आवत है, बस खाना बना ली, रोटी है। गएन का हो? हाँ, गएन। रुका, साहब का फोनवा लगाई तो। हेलो। हाँ सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सर, मिट्ठू लाल बोलत ही साहेब। हाँ, हाँ, बोलिए। अरे साहेब, अबहीं एक जने आवा रहेन हैं आप हियाँ से। हाँ, हाँ। साहेब, 1000 रुपया लेके गए हैं साहेब। 1000 रुपया? हाँ साहेब, 1000 रुपया लेके गए हैं। चलो, वो सब कोई बात नहीं है। और आगे क्या करना है? अरे साहेब, इनका बुढ़ऊ बंद कइ दिया, जौन गाँव है। बुढ़ऊ का? हाँ साहेब, इनका बंद कइ दिया, दादा का। दादा क्या, दोनों पार्टी को बंद होना है ना, दोनों पार्टी को बंद करेंगे। अरे साहेब, दोनों पार्टी बंद हुई है। हाँ, 116 में चालान कर देते हैं। अरे तो साहेब, हमरो होइए, एक काम करा साहेब, हाँ, हाँ। वही दो चार लाठी मार के, हड़काई के, वही संझवा बैठाए रहा, फिर झगड़वे न करिहैं। अब एक पार्टी को बंद कर दे, एक पार्टी को बैठाए रखें? नहीं साहेब, बंद जिन करा, उनका वही दो लाठी मारा और वही जान तो संझवा छोड़ देहा। शाम को छोड़ देंगे। हाँ साहेब, शाम की छोड़ देहा, बाकी जौन है साहेब, हम मिल लेब आपके लगे, अउबे साहेब, जानत हुआ, जौन कहबे खर्चो बर्चा देब साहेब। खर्चो वर्चो पहुँचा देते तो ज्यादा अच्छा था। ठीक है साहेब, अरे साहेब, कैसे बात छोट कइ देहा, पहुँचे साहेब, सब पहुँच जाए आपके लगे। खर्चो वर्चो पहुँच जाएगा तो आपके हिसाब से काम कर देंगे। ठीक है साहेब, बस माँ भैकरवा आवत है, मैं तुरंत साहेब भेजत है, काहे ओकरे भी ना परेशान है, लेकिन दो तीन लाठी साहेब ज्यादा मरिहैं। जितना पैसा देंगे उसके हिसाब से गिन के मारेंगे। ठीक है साहेब, हम पैसा पहुँचावत है। पैसा देना आपका काम है, मारना मेरा काम है। ठीक है साहेब, हम पहुँचवावत है। ठीक है साहेब। ठीक है। ठीक, ठीक, नमस्ते साहेब। नमस्कार। साहेब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ओ साहेब, का हाल ये है? हाँ, बताओ, का, कैसे हैं? अरे उन्हें दादा का हाल ये है? दादा के बैठवाए। छोड़े जिन साहेब, दो चार लाठी जमाए कि ना है? जो रुपया देगा तो वही हिसाब से लाठी गिरे। साहेब, रुपये की बातें नहीं ना, रुपये तो हना ने पकड़ा है। एका चुपके धइले और इनका मारा, मार के इनका डरवाए के संझक छोड़ दे। संझक छोड़ दे? हाँ, मार के डरवाए के छोड़ दे और कह दे, अगर अब उनसे भिड़त फिर चार लाठी और घर आए के मारा। तोहरे वाली पार्टी है का? हमरे पार्टी के साहेब, हम तो आपन मनई हइये ही। हमको तो कुछ नहीं बोले के है ना? नहीं साहेब। और बाकी साहेब जानत हो ऐसे मिलत रहे, लेकिन इनका डरवाए दे कि भाग जाए हियाँ से। और हियाँ से जब भाग जाएंगे साहेब, और लाग दी, आपकी मोटकई गड्डी दे साहेब। इतना मरवा दी, तबीयत खराब हो जाए। अरे साहेब, मर गए तो तोहरे ऊपर आफत आए, बस एका डरवाए दे। तबीयत खराब हो जाए, एकदम मरवा दी। हाँ, इनके बस तबीयत खराब हो चाहे जौन खराब हो, बस यहाँ से चला जाए, यही मरउआ है, दुनिया से चला जाए। ठीक है। ठीक साहेब, नमस्कार साहेब। नमस्कार।